भौजी हो, न होए, चला चली बाजार। का करे? अरे, ढेर दिन होइ गया, चला चाट, चाउमीन, कुल्फी चाट नहीं, खाए आई। चाउमीन, गर्मी में चाट, चाउमीन। अरे, बर्गर वर्गर खाए आई। अर्गद बर्गद का बाटे, हम अर्गर बर्गर जनबे नहीं करी थे। अरे, अपने हियाँ के वो रेस्टोरेंट बहुत फेमस है ना। हाँ। बुआ हो, बाजार जाती है का, हमहू के लिया चलतू। का करे तू जाबू? आज तू जाती है खाए ना, हमहू खाबे। का खाए होए? का हम बताई, तुसे जो का खाए होए? आज तू ही मार गिनावती है, चाउमीन उमीन सब चीज है। चाउमीन फुल्की के नाम सुने तो इतनी बड़ी जीभ निकली है, लकर लकर के भगी, अभी तक तो रही हूँ छर के आऊ। अच्छा सुने तबे तो आए हैं, अब सनी जाती है, सनी खाए के अबू तो हमका हियाँ छोड़ के हियाँ कूदे आए यहाँ, हियाँ जब देखा तब इनके अगर ई चाट चाउमीन फुल्की के नाम सुन लेता तो दौड़े आता। बर्तन माजू, झाड़ू लगाओ। बर्तन माजे के चली बजारी से लौट आई, खा ली तो तुम्हारा बर्तन माजा। अब कैंसिल, अब जाबे ना करब, तू जाबू तो जाबे ना करब। काहे खाती है? अपना पहले देखा, अपना का हमका देख लिया, शर्म लागत या इनका देख लिया, शर्म लागत या। एक तो पहिल नंबर तो जैसे नाम ले रही थी, हम सोचे, हम एन जाबे, एन हुई हिम कूद पड़ा थी लबर लबर कई के। का जनी कहाँ से आई गया, जा बर्तन माज, उठ, उठ यहाँ से भाग, कहूँ न लिया हुआ, जब जाबे ना करब अब, अब जाबे ना करब। हाँ। आए उहू के लियाए जा, गदेला आटे उहो खाई ले। चाहे जब कही थी तब एन लगा लगा। अब, हाँ, अभी तक सुनत रही तब नहीं है। हाँ, चाट चाउमीन नाम न सुने, दौड़त आवत अरे, तो हम कहा तई जब सयान जइहे तो गदेला आवे, कही दे गदेला आ, उहू के लियाए जा, उहो खाई ले। रह दे, हमहू न जाब अब। रह दे, तू ही जा, ठीक है? आ जात ही देखा इन का करती है, बर्तन वर्तन माजत है कि नहीं, यो नहीं आया। चाट चाउमीन में लकर लकर करे लगी। अब जाबे न करब, चाहे जवन हो जाए। हाँ। जाबे न करब, बहुत पेट भारू है। तो जौन उआ बुआ है, कुकुर यहाँ है, और यहाँ है, सुअर, ऐसे दिमाग खराब करे यहाँ। जात यहाँ अपना उछर के बाजार, जैसे हम कहे जाती बाजार, जाती जा बर्तन माजे, अपना आराम से वहीं चलिए, लील के चल दइहे, चली अइहे मुँह बनाई के। 1 घंटा से तू बर्तन माजत है, माजत है, खजुआवत है तू। अरे अबे तो अबे भाई, जैसे रहता मुँह ना कवर हो गया, बैठ खाए में और माने तो कहत ही, काम धो करे में बहुत दुख है। कहत ही, इतना अच्छा खाना बनाए दुल्हनिया, हाँ। पेट भर गया। पेट भर गया? खलियत ना खाऊ? करे ते हमका हाही समझे है का, आय? हाही समझे है का, खलिया खाई ले बता है। अरे तू ही तो कहती इतना अच्छा, इतना अच्छा, इतना तक पाइन नहीं रहू। अरे तड़का उड़का इतना अच्छा हाँ। बनाए है, कुछ पूछे के नहीं। अच्छा, बड़ा अच्छा बन। अब वो चटके वो पाइन वाला है, रवे ना भूत का होए। हाँ, पाइन आ रहे हैं, तोरे नहीं आए हैं, तो पेट भर गयो हमारे। और का? हाँ। जल्दी से मारे, 1 घंटा खजुआ दिन चला हमारा गोड़ा में देखा, जल्दी आवा, 1 घंटा ठीक है, ये ना करे का है, जल्दी आवा। एक तो एक बुढ़िया कम रही है ना, हुआ है, 1 महीना से टिकान डाले हैं, इनके गोड़ मीजा, मूड़ मीजा, आज इनका देख, गोड़ा देख घुमा के देवे, काठी टूटिन जाए, छुट्टिए मिल जाए। पहले जाए गोड़वा घुमा के या तोड़ देवे तो छुट्टिए एकदम, आज पता चली। एक तो कहाँ गए रे? 1 घंटा से बर्तन माजे, देखा कौनो काम सही रात ना, जौन कह देबू नेपे नेपे, नेपे नेपे लगी रहे। ई बर्तन माजत या खजुआवत या है। एका गोड़ मीजे कहे है तो ये भी उही बा लागत है। कहाँ गए रे? हे भगवान, ना सुनती ना आया है। का बाटे गटई फाड़त या? गटई फाड़त है, आवत तोहका आज बताई थी। का बबुआ कहे, का बबुआ कहे बोलावत ही? का कहू? कुछ ना कहे, आवत है। कहू भैंस से गटई फाड़त ही? अरे हम बोलबे ना। हम तोहका गटई फाड़त दिखात ही? अरे हम बोलबे ना, हम कहे आवत ही। हम भैंस ही ना, गटई फाड़त ही। हम एका बोलबे ना, अब तू अपने आप जब जे जैसे है, उ तो का कहू? अच्छा, तू खुद अपने आप कह रही थी कि मतलब वहाँ। हाँ, बात ना उल्टा करा, हमरे आगे बताई देत ही। हमका ये बात नीक नहीं लागत। काहे बोलावत रहे? कहे रे गोड़ मीजे, 1 घंटा से बर्तन खजुआवत है। का तो ई खाए में और करे में बहुत अंतर होता। तू तो बजे खाए आए, हमको करे के होता, ठीक है? तो करबू ना तो का कुछ लगबू का? करा जल्दी जल्दी। अरे, खिसियान यहाँ का धक दबा तोड़ डावत यहाँ ई। त आराम आराम करा, पुरान हड्डी अरे टूट जाए त का हुआँ जोड़वा देबू का? आराम आराम तो कर जा, हमारे हाथ में इतना जोर है तो का करी? दबावा सही से दबावा, पिराए ना। हाँ, तो ऐसे ऐसे हमरे दबाव ना, तो इनका टूट ही जाएगा, ठीक है? अरे, बहुत तगड़ा तगड़ा दबावत के, एकरे जांगर आई देखे में ऐसे यहाँ, एकरे जांगर इतना कुछ पूछे के ना। मेजी उजी की नहीं है बे? अरे, मेजा सही से मेजा। आ तो तार टूट गई। अरे राम, इतने तेज हड्डियाँ तोड़ डबे तक आ लागत है, भाग जा इहाँ से, जा। एका कौनो काम कहे लागे, हम सुनत नहीं। जल्दी भेज दे। हाँ, जा। आ झाड़ू उड़ू लगाए दे, घर दुआर गंधात ना रहे, बता देत ही। सारा एक दिन के काम ओमे के करे कहत, इहे करत है। खाना ना नीक नीक बनाए डावा, आवत है, भूख लागी है।